बानी, काम करी थे, वो पैसा देइ क कहे रहेन, आज बिहान, आज बिहान करे हैं, देते ही ना हैं। अरे हमहू जानत है छठ पूजा दुइये दिन रहि गए हैं। हाँ, चला ठीक है, आज मांग लेत है, अगर देत हैं तबो, न देइहैं तबो आज शाम के गाड़ी धरे। हटा हो मंजीत, हटा। 3000 पत्तल भैया कहे रहे, लियाइ दे, रख दे। साफ सफाई होत का? हाँ, ये साफ सफाई करे। तू का हो गया ना छठ पूजा में? अरे चला यार। जात रहे। हाँ, हर साल जात रहे भैया, आजे बिहान जाए वाला ही, सोचे आज चली, है पत्तलवा अगर है आने चलते भैया से मांगब छुट्टी। छुट्टी देइहैं, चला जाए। पैसवा यार दे में बहुत मतलब कचाहिन करत हैं आज। पैसवा ना देते का? नाही, अब चलते मांगब, देखी दे देते ना, आज कहे रहन दे देइहैं तो आज। बाटे देवे के चाहे उन्हें। हाँ, शाम के चला जाए तो यार, छठ पूजा रहा, माई के पूजा करे आई तो यार। चला ठीक बाटे, छुट्टी मांग ले। भैया हैं दुकानिया में ना? हाँ, हाँ, हैं, हैं, हैं। अबे तो नहीं चाहत है, चला। चला जात ही मांगी, देखी देत हैं पैसा वैसा, जात घरे। अरे, तोके कह रहे पत्तल लिया अभी ना। भैया, वो लियाए के रख दे है, जितना कह रहे लियाए के रखे हैं। कितना लिया है? अरे, वह जितना कह रहे, एक बंडल रहा ना, 3000 में आवत है। हाँ। रखे, और साफ सफाई होइ गए, कुल चीज तो होइ गई भैया। हाँ, साफ सफाई बा, बाकी कैसे छितरा बितरा बा। कह रहे पूरा दीपावली आवत तो सही से कह देवल के। कह देत है भैया, ई कुल आए, ए मंजी, चला सरिवाई देवा जाए। करे तोके कह रहे जाए के सामान लिया अभी ना। चला ठीक, हम जाते हैं। ए भैया, एक तो बात कहा करे। हाँ। तोसे बतिया कहे रहे, छठ पूजा आई है, जाए के रहा घरे, पैसवा दे दे तो चला जाए हम। अबे साफ सफाई कुछ भवे ना करा, रोज पैसो ही पैसो भी ना कहा है। ए भैया देखा, कुछ साफ सफाई कह दे तोसे, आखिर हम यही नाते एक महीना पहले कहे रहे कि छठ पूजा दीपावली आए तो जाबे हम। कहे है देवे के ना देवे के रब। ए भैया कह देते आज संझा तक दे दे जाना, चला जाए। हाँ, दे दे भाई, साफ सफाई पहले कह दे, दे दे। चला ठीक है, कुछ सामान ये चल जावे क्यों ना? हाँ। चला ठीक है। ये जे कहीं फोन आ गया, हमरे माई के बतिया का आवत 2 मिनट में, जाने? तोके ही बिना कहीं से ना तो काम पे जीव ना लागत हो। जीव लागत भैया, तो 2 मिनट खाली बतिया, तुरंत आवत है ना। क्या सामानवा सरिया दे, 2 मिनट बतिया का आवत है। हेलो, हेलो, हाँ, हाँ, आवे के हमहू कहे रहे, अब का बताई, जौन आदमी हैं जेकरे दुकान में काम करी थे, वो पैसा दे के कहे रहे, आज बिहान, आज बिहान करे हैं, देते ही ना हैं। अरे, हमहू जानत है छठ पूजा दुइये दिन रहि गए हैं। हाँ, चला ठीक है, आज मांग लेत है, अगर देत हैं तबो, न देइहैं तबो आज शाम के गाड़ी धरे। का करी, जौन होए तवन छठ माई देखिहैं, का दिक्कत है। चला ठीक है, ठीक है, रखा, नहीं तब वहाँ कहीं गए 1 घंटा बतियावे लागे। चला ठीक है, जात ही मांगब एक दाएं और, अगर देइहैं ठीक है, नहीं तो आज शाम के जरूर गाड़ी धइले घरे आई। हाँ ठीक है। का बताई, जवने आदमी के यहाँ काम करते ही पैसा दे कि न दे। हे छठ माई, तू ही अब सहारा करू। अब चलते ही मांगब एक दाएं और, अगर दे देइहैं तो घरे चला जाब, न देइहैं तबो जाए क होबे करे। चलिए देखी। इतना भीड़ लगा हो, कब से तैं बतियावत है? ए भैया, माई फोन आ गया, अब तनका बतियावत। जो, जो सामान लेके आओ। सामान? अच्छा, वो वाला? ठीक है, लेके आओ। कैसन बड़ा बिगड़त हो भैया? देखत है, काम धाम तो कुछ करते ना हो, खाली दिन भर फोने बतियावत है। फोने बतियावत है तो बड़ा ओके डेरवाए रहा, देखत है। अरे, डेरवावे वाली कौन बात हो, पैसा देत है डेरवाई में। कैसन कहत हो कि घरे ओरे जाए दे बड़ा? अरे, वह छठ पूजा हो ना, वही में जाए कहत हो, पैसा मांगत हो। हाँ, तो ज्यादा दिन ना रह गया, ओके छठ पूजा जाए जा, का कहिए था, देवी देवता पूजा करत हैं सब जने, उनकर सबके कृपा होत है बहुत। वहाँ बिहार में छठ पूजा बहुत माना जाना होत है। पैसवा तो ओके देबे करे, पैसवा न दे, देबे करे। हाँ, तब ओके दे ना आवा। ए भैया, लिया के सामानिया धइ दे, जाना। ए भैया, एक बात लेकिन फिर कहा के रहा। बोला। पैसवा दे देते, फोन बार बार आवत, घरवा चला जाए भैया। छठ पूजा जइया बीते, मतलब दुइये दिन बाद तुरंत फिर आई अब हम। कितना हिसाब होए तो आज? वह भैया, मिलाए तो रहा, 10,000 बतावत रहा, निकलता। तो 8000 दे देते, 2000 पहुँच जावे, खाता में डाल दे। हाँ ठीक भैया, कौनो बात ना है, दे दे। जय हो छठी मैया, तोहार कृपा एकदम बना रहे। ए भैया, ठीक है, हम छठ पूजा बितौते आ जाब ना। हाँ, हाँ, ठीक। अब आगे चलते गाड़ी धरे। फोन आवा, देखा। हेलो, का भैया, अबे आवत ना है का? कहाँ रह गया तू? चला, सामान ना मिले, कौनो बात ना होगा, आवा प्रदीप के घरे हम हई। वहीं पूजा होत हउए, सब लेट होत रहा, तबे हम वहीं पहुँच गए, पूजा वहीं होत बा। चला आवा वहीं, सामान ना मिला, कौनो बात ना हुए, आवा दन से। पालागी माई। खुश रहा भैया। जय हो छठी मैया। माई, आइ गए मौके, छठी मैया के कृपा रहा कि पैसा मिला, आइ गए हम मौके से, पैसा मिलत ना रहा तबही लेट होइ गया, नहीं तो हम और पहिले ही आइ गए। चलो, छठी मैया के कृपा रहा तब न हाँ, मिल गया। छठी मैया के कृपा बहुत रहा, जौन की पैसा मिला और टाइम से आइ गए, तो सामान वामान कुल होइ गया है ना? हाँ, सामान कुल होइ चला गया। तब गावत जा, तब का छठी मैया के गाना गावा, बढ़िया कौनो गाना गावा।